अरे मजा आइ गा मजा, गर्मी में नदी में नहाबी, पूरा मजा आइ जात है। चली भैया, गाड़ी स्टार्ट कइ लेई और चली घरे चली। अरे बाप रे, ई कौन बिटिया हुई, रोवत काहे बाटे? हाँ, एम नदियवा के लंगिया जाती है, नहाए वहाए तो नाई जाती है, और नहाए जात होई तो रोई काहे? लागत है दुखियारी है, कोनो बात है, देखी तो चली के। लेकिन भाई डेरो लागत बाटे, बिटिया हुए, कवन इल्जाम लगाए दे, कोनो पतो नाई है। लेकिन नाही, ऐसन बिटिया दिखाए नाई परत है, कुछ दुखियारी दिखाई परती है। ई कौन लड़का हुए? अगर जो हम नदिया में कूदहू चाहब, तो ई बचाई ली हमें। ऐसे नहीं कि चला जाए तब कूदी हम। लाओ चल के पूछी का बात है, कोनो बात तो नाई है, बेचारी घर से रिसियाए का आया है। बहिन जी, कोनो बात है, का भा है, काहे आप रोत है? का बताई भैया, बताओ तो नाई चाहत रहे, लेकिन आप पूछा तो बताई देई तो बाटे। हम घर से अपने बहुत परेशान है, हम अपन जीव गंवावा चाहित है। हम नाई जिया चाहित भैया, हम नाई जिया चाहित है। हम अपने जिंदगी से बहुत हार गए बाटी। अरे नाही, ऐसन आप ना कहो, ठीक है? जिंदगी से कबो नाई हारे के चाही। अच्छा समय, बुरा समय तो आवा जावा करत है, ठीक है? तो ऐसा ना करो आप, जिंदगी बहुत अनमोल चीज है। भैया, लेकिन हम का करी, हमरे केहू नाई है, हमरे जिंदगी के सहारा केहू नाई बाटे। एक ठो हमार महतारी है, तो वो बेचारी दुख से मारी है। दू ठो हमार भौजाई बहुत सतावत है। हमार बाप बचपन में मर गए भैया। दुई भाई है, उन्हों सब हमार बात नहीं मनते। हमार भौजाई लोग हमरे चरित्र पर सवाल उठावत ही, हमें बहुत बदनाम करत ही भैया। तो सोची थे कि आपन जान दे दे, हम खत्म हो जाई। नहीं, ऐसा नहीं करे के चाही, ठीक है? आपका महतारी भला का सोची है, आप खुद सोचो। हो सकत है आप कुछ कई के अपने महतारी के सहारा बनो, आप मर जाबो, आप अपन जिंदगी खत्म कर देबो, और महतारी बेचारी का सोची, का सोची? तो कुछ ऐसा काम करो जैसे आप आगे बढ़ो, अपने महतारी के सहारा दियो। भैया, तो हम कहाँ रहबे? केकरे घरे जाबे? हम लड़की होई, कुछ कहू तो नाई सकी थे भैया कि कुछ कह सकी थे। हमारे एक ठो छोट भाई रहे, वो तो भाग गए बम्बई। आज इतना इतना दिन होई गए, कोनो खोजे खबर नाई लिए थे। हमरे महतारी दिया परेशान है। लड़का हुई तो आज हम भाग जाइत, कहूँ बाहर कमाइत। लड़की हुए के नाते से हमारा हाथ पैर कटा है रहते हुए भी हमार भैया। देखो, आप चुपाई मार के यहाँ घरे चली जाओ, ठीक है? और जौन भाई कहाँ है भौजाई लोग, तो चुपाई मार के करो, का करबो? जुर्म सहो चाहे अत्याचार सहो, कुल तो सहे के पड़ी। जब आपन समय नहीं अच्छा है और अपने पास कुछ नहीं है, तो आपको सब कुछ सहे के पड़ी। भैया, हमें जिंदा नाई रहे दे हैं, मार डरिहैं हमें। हमार शादी एक बहुत गलत इंसान से करवावे जात हिन हमार भौजाई लोग, जौन दारूबाज है, जुआ खेलत है, दारू पियत है, भांग खान, गांजा ई कुल पियत खात है। अब बताओ, उस जिंदगी हमार बर्बाद हुए से अच्छा है कि हम अपने आप का ऐसे ही खत्म कर ली भैया। ये सोच के हम घर द्वार छोड़ के चली आए, अब हम लौट के वही घरे नाई जाबे, नाई जाबे। हमार केहू नाई रह गए, केवल एक ठो महतारी बाटी, उन्हों कम संतोष कह दियन भैया। तो ये मरब कोनो सलूशन तो हुए नहीं कि आप अपन जान दे दियो और सलूशन हो जाए, ऐसा आप कुछ ना करो। हाँ भाई, देख लो, हम आपके चाहे भाई की वजह से, चाहे जौने की वजह से आपका अपने घरे शरण दे सकित है कि आप चलो हमरे घरे रहो, ठीक है, हमार बहिन बन के रहो। चलो भाई, ई तो हम कह सकित है, बाकी बहिनी हम बहुत कोनो अमीर नाई है, बहुत गरीब बाटी, दुई वक्त का रोटी कैसे कमाइत खाइत है, जीत है। हमरो बाप नाई है, हम एक भाई एक बहिन बाटी और महतारी हमरे हैं, मजूरी धतूरी करा जात है, खावा पिया जात है, लेकिन हाँ, छोट परिवार है, बहुत खुशहाल परिवार है। भैया, हम तोहरे घरे ऐसे चली तो लोग काव कहिए, गांव समाज काव कहिए, आपका भी जीना हराम कइ दे हैं हमरे घर वाले, ठीक है? और समाज के लोग काव कहिए, सब ताना बोली मरिहैं, जिए नाई दे हैं आपो कहीं, तो हम अपने वजह से आपका बदनामी नाई दिया चाहित कि आप बदनाम हो। तब बताओ, अब हम का कह सकित है? काव नाई कह सकत हो भैया, हम तो सब कुछ छोड़ के आपन जान गंवावे आए रहन, हम तो मरे ही आए रहन कि जाब नदी में कूद के मर जावे। नहीं, नहीं, आप मरो ना, चलो हमरे साथे हमरे घरे, ठीक है? और रहो दो चार दिन, ओकरे बाद फिर फैसला करा जाए कि काव करा जाए, काव ना करा जाए। ठीक है। अम्मा, हलो खनवा खाई लियो। कब से कही थे अम्मा खनवा खाई लियो, अम्मा खनवा खाई लियो, तू कहाँ चली जात हो अम्मा? लाओ खनवा लाओ। अरे कि तो भिंडिया बनाए होती, कि तो आलूया बनाए होती। ई भिंडिया में आलू का करे काट दिहू? अरे अम्मा, तनी भर भिंडी रहा, चार ठे खेतवा में से गए रहन, दिनवा तो तूर लाए रहन, और दुई तीन ठे आलू रहा। तो हम कहन लाओ के मेरे के बनाए लिए, और नोनो तनी चटक कई दिया तो सबका खाए भरे खोई जाई। चलो हमार बच्ची, बहुत बढ़िया करू, बहुत बढ़िया करू, नोनो चटक कई दियो। हाँ, न बउरहिया न सकियतई महिया। ई बताओ, तू कहाँ चली गई हो अम्मा सुबहिये से ती? हम हेरित बाटे, रोटी ओटी एकदम से राई गए, सब्जी उब्जिया। और तिवराइन दादी बोलौवा कइ के गई बाटे, उनके कथा होत है पोखरवा पहिया। अरे गए रहन कथवा में से होई के आयन बाटे। हाँ, तीन चार कोहा प्याज बैठावा रहा, इतना खर रहा, इतना खर रहा कि काव कही। सुबहिये से गएन हवका निरावत रहन, लहसुन भौरेन बाटे, धनिया काट के लेके आयन, छत पर ले जाके डालेन हवका। अब पीटब, और तोरे भैया साहब गए वहीं पानी भर दिन लहसुनवा महिया। अब लहसुनवा खराब हो जात है तो हम कहन लाओ तनी मेढ़ी बांध के पनिया उलच दियाई। तब उलचे ना तब लहसुन बचा जाए कहिया। बौरहन न तकियते महिया, पूछी न पछोरे गए हुआ लहसुनवा भर के बैठे। चलो अच्छा ठीक है, लेकिन टाइम से रहा करो, खाना पानी खा लिया करो, तो वही लगे कहूँ खेते बारी जावा करो। हाँ, काम तो रोज रहत है। अरे हमार बच्चा, कब तक तू हमें टाइम से खवैबो पियैबो? एक दिन चली जाबो अपने घरे, हमार केहू पूछे वाला नाई रही कि अम्मा खायू कि नाई खायू। ये दिन सोच सोच के हम रोइत है। बउरही अम्मा, मने हम चली जाब तो आइब नाई? हम वहाँ नाई रहब, हम रहब तोहरे ही लगे। और जब हम नाई रहब, हम चली जाब अम्मा अपने घरे, तो हमार नीक के भौजी नाई आइ जइहैं? हमार नीक के भौजी आइ जइहैं, तुम्हें बनइहैं, खवइहैं। अरे हमार बच्चा, देखो माता रानी सुन लेती, हमरे भैया का जोड़ी कहूँ बैठाई देती, बियाह होई जात, ठीक है, तो बहुत ठीक रहा। लेकिन अब गरीबे दुखिया के लड़कन का के पूछत है? सभे सोचत है कि अपने बिटिया का बियाह ऐसन घरे करी कि धन दौलत रहे और सुख सुविधा रहे, कुल भरा रहे हमरे घरे, के करी भैया? अरे अम्मा, भैया का जोड़ी बैठी ना, जोड़ी भगवान यहाँ से बन के आवत है, यहाँ बनावे के नाई परत कि बनावे। ए बच्ची प्रीति, प्रीति हो। आह ले अम्मा, शैतान के नाव लियो, शैतान हाजिर। हाँ भैया। अरे ये देखो क्या है, बहरवा आवो। के होई रे अम्मा? अरे भैया ले आओ अम्मा, ये खाना खात ही। अरे हमार बच्चा, ये केकर बिटिया हुआ है? केकर बिटिया हुआ हमार बच्चा, तू ले आयो बाटे? अरे अम्मा, तू डेराव ना, डेराव ना, हम शादी ब्याह कइके नाई लायन है। ये बेचारो बहुत परेशान है घर से अपने, ठीक है, घर द्वार छोड़ के गए रही नदी में कूद के मरे, तो उ तो का हम वहीं नहात रहन, नहाए कोई निकला रहन, तो इन्हें रोवत जात देखेन, तो हम इनके लगे गएन पूछेन, तो भाई आपन कुल बताई, तो हम कहेन ऐसन है, तो चलो हमरे घरे रहो, जैसा हमारी एक बहिन है, तैसे तुहूँ रहो हमरे घरे, तो हम बुलाए लायन अम्मा। हाँ अम्मा, ये सही कहत है। हम आपन जान दिए जात रहे नदी महिया कूद कहिया। उ तो इनका एहसान मानो कि हमें समझाई के बुलाए लाइन, कहिन चलो हमरे घरे रहो। हम अपने घरे लौट के नाई जावा चाहित अम्मा, अपने घरे लौट के नाई जावा चाहित है। अम्मा, अपने घरे अगर आप सब कहो जाए का तो हम वही नदी में जाए का अपन जान दे देब, लेकिन अपने घरे लौट के नाई जाब। बिटिया, उ सब तो सही है, लेकिन फिर भी हमरे सब एक समाज के दायरे में बाटी, हमरे सब एक सामाजिक आदमी है। तो बताओ, ऐसे केहू बहन बिटिया अपने घरे में कैसे रख ली? हमरो घरे सयान लड़का है, लोग तरह तरह के सवाल उठइहैं, गांव के औरतन के जानते हो। अरे मम्मी, मान जाओ ना, मान जाओ। हाँ बच्चू, सब सही बात है, बात हमरे इज्जत के नाई है, ठीक है, बात बच्चू के इज्जत के बात है कि लोग इन्हें काव कहिहैं, कि इन्हें सम्मान की दृष्टि से नाई देखिहैं बिटिया, केहू सम्मान की दृष्टि से नाई देखिहैं। देखो, केहू के अपने घर में रखब, कौनो न कौनो रिश्ता, ये बहुत जरूरी है, ताकि समाज जाने, अपने आप खुद में ही नाई रह सका जात हमरे सब। अम्मा, जौन कहो तौन हम सब मंजूर कर लेबे, ठीक है। हमें आपके घर और आप सबके परिवार हमें बहुत अच्छा लागे अम्मा, लेकिन हमें हमरे घरे वापस जाए के न कहो। देखो बिटिया, हमरे सब बहुत गरीब परिवार से है, तो इतना पैसा कौड़ी नाई है कि हम तहार कहूँ और शादी कर दियब देख दाख कहिया। तो हमार कहे मतलब है, अगर हमार लड़का आपके पसंद हुए तो हम अपने लड़के के साथे बियाह कर दिया आप कहिया। हाँ अम्मा, हमें पसंद है ये। तो ठीक है, चलो अब हमें उतना बजट नाई है, हम माता जी के मंदिर में ही वहीं सिंदूर दान कराए देत है और अपने बहू के रूप में ही आपका स्वीकार करीत है। लेकिन बिटिया देखो, भले मंदिर में तहार बियाह करवाई, लेकिन तुम्हें माता पिता का अपने आशीर्वाद लेवे जाए पड़ी। अम्मा, हमरे मम्मी तो हमें स्वीकार किहे बाटी। वो खुद चाहत रही कि हमार बिटिया के शादी होइ जात तो यह जंजाल और यह बवाल से हमार बिटिया मुक्ति पाई जात। हमार मम्मी हमें देख के बहुत खुश होइ जइहैं और बाकी हमसे केहू से मतलब नाई है। ठीक है, तब चलो चला जाए मंदिर। आई गयो, आई गयो मुँह करिया कराई कहिया, तोहरे शर्म लिहाज नाई लाग तनिको धसियो नाई, तोहरे तू हुआँ मांगी में सेनुर भरि के भतार लइके अब आई गयो हमरे दुआरे पहिया, तोहरे शर्म लिहाज नाई लाग तू धसियो नाई, सात तावक खपरी पोत दिहु भाई बंद के, मातारी बाप के, भौजाई के, सबके, कहूँ मुँह देखावे लायक हमरे नाई है। आई गयो तू नक्कटा, आई गयो करियठा। देखत हो जीजी, देखत हो, देखत हो, कैसन मुस्कियाती है। अरे दूसर बिटिया हुआ तो नैहरे दसन साल, बीसन साल मुँह न देखावत। देखत हो गाँव जौन बिटिया भाग के जात ही 10-15 साल मुँह नाई देखौती। और एका देखो नक्कटी के देखो, नक्कटी के देखो आई गई, आई गई करे तनिका हिया लाज नाई है, सब धोई के पी गई भतार काटी, भतारे के लइके आ है, खौटहवा भतार। मने जौन हमरे सब बियाह हेरे रहन, इतना बढ़िया बियाह हेरे रहन कि काव कही, धूमधाम से बियाह करा जात, जाति रजवाड़ा घर हेरा गए रहा, कुछ करे के नाई रहा, लेकिन कहाँ न कहाँ से फटीचर, लत्ता, हरामी, एका देख के ऐसे बियाह किही बाटे। तोरे मुँह आही देखावे, धसी नाई ना धसे के साथ गई, आई हैं आशीर्वाद लिए, इन्हें आशीर्वाद सब दई दिए। भौजी, जवन तोरे सबका बोले के गरियावे के हो, तवन हमें बोल गरियाई लियो। हमरे बाबू के ना बोलो गरियाओ, इनके एमा कौनो दोष नाई है। ये बेचारू कुछू नाई गलत किहिन बाटे। जाने और ये हमार जिंदगी बचाइन है, हमार सहारधारी भए बाटे। तोहार सहारधारी भए, तोहार जिंदगी बचाए है, तो इन्हें लइके चाटी, चाटी। सोचन कि धनी घर के बिटिया हुए तो लाओ फांस लिए, बियाह कइ लिए, ताकि करोड़ों हलुअर लिया, हलुअरे मिली अब्बे। आई है हलुअरे तू, अब इन्हें लइके आई है हलुअरे। अरे अब काव कही, तोहार भैया होते ना तो अब्बे गड़सवा उठाई के खड़े खड़े इन्हें बलते। जानियो, नकटा कहूँ बैठा रहा, लइके आई है एका, आई है आशीर्वाद लिया अम्मा से, अम्मा के सात तरह के धसाई कहिया, गाड़ी कहिया आई है आशीर्वाद लिए। जीजी, ये चली जाए दुआरा से, हमें इनका काम नहीं है। इतना बढ़िया लड़िका, धन जायदाद, सब कुछ, राजा लड़िका रहा राजा, वकरे साथे बियाह हमरे सब तय करा गए, फटीचरवा के साथे नहीं है बियाह करी है, जौने के ना खाना ठिकाना ना दाना ठिकाना, सुबेरे बनाई लिया तो संझा सोचे कि बनाई का हो। का बताई, हमार कुछ चलत नाई है, लेकिन हमार बिटिया रानी जौन की बहुत बढ़िया की, हम अपने बिटिया से बहुत खुश है। पारो, ऐसा ना, चलो घरे, चलो घरे, अब बहुत ज्यादा बर्दाश्त नाई हो पाई। ठीक है, ये सब ऐसन ऐसन बोलत हैं, बताओ, सही कहत रही तू, तोहरे साथे पहले ये सब कैसन करत रही हुई हैं, जब ये समय ऐसन बोलत हैं ये सब। देखो भौजी, हम तोहरे सबसे मिले नाई आयन है, अपने महतारी से मिले आयन है, जानू। हम अपने महतारी का आशीर्वाद ले लिया, चली जाए। यही मारे हम तोहरे जमीन तक नाई खड़ी है, देखो हम रोडे खड़ी है। भतारी काटो नहीं का तोहार दिन नाई सुफल होई, जात बहुरबो लौटत नाई बहुरबो। हाँ, भतार काटो नहीं का, तू ना रणसारी पहिरू तो तू कही दिहू। भौजी, भौजी, हम चाहे जौन कहो, हमरे यहाँ नहीं कुछ ना टूटो सरापा भौजी। गोड़ धरी तो भौजी, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो भौजी। पारो, पारो, चलो घरे, चलो घरे, हमें बर्दाश्त नहीं है। चलो घरे, ये सब धन्ना सेठ होइहाँ, अमीर होइहाँ, अपने घर के लिए होइहाँ, कोनो दान नहीं करत चलत कि दान करत चलत हो। चलो पारो, चलो, चलो पारो, चलो घरे। हाँ, हाँ, फटीचरवा, इहे देख के तो बियाह करे रहा कि हमें करोड़ों मिल जाई, धन जायदाद में हिस्सा मिल जाई, हमहू करोड़पति होई जाब। त तोकर नाई चला कुछ, और ना चला है ना तोकर चली, जाने। ते भले बड़का कुरवा देख के बियाहवा किहे है, फांसे है हमरे नंदिया के, लेकिन तोकर चली नाई। देखो भाभी, प्लीज, हमें गलत सलत ना बोलो। ये जिद किही तो हम कहें चलो मिलवाए लाई। अब इनके महतारी के नाई गोड़ धे पाई, नाई आशीर्वाद ले पाई, लेकिन दूर से हाथ जोड़ लिए, यह बहुत है। अम्मा, अम्मा, हम जाइत है, अब हम लौट के नाई आइब अम्मा, ये घरे कबो लौट के नाई आइब। हमें आशीर्वाद दो कि हम अखंड सौभाग्यवती रही और अपने परिवार के साथे हंसी खुशी अपन जिंदगी काटी, अपने सास ससुर के सेवा करी, अपन फर्ज, अपन कर्तव्य निभाई। अम्मा, आशीर्वाद दियो। जाओ बिटिया, जाओ, तू सदा सुहागिन रहबो। भगवान तुम्हें धन पूत के बरकत देहैं, अपने सास ससुर के छाया में सदा तू रहबो। जाओ बिटिया, जाओ, चली जाओ, अब नहीं बर्दाश्त है। देखत हो दीदी, देखत हो कैसन ढीठ बनी खड़ी है। अरे बेशरमवा पहलवान बनी है, बेशरमवा पहलवान। बताओ, पटीदारी में खावा पीबी छूट गई के भागे के वजह से, भतरासी रही गई भतार की इस बात है। बताओ, गाँव गढ़ी में कहूँ मुँह देखावे लायक नाई है हमरे कि मुँह देखाई देई। गारी गरौजा महिया, झगड़ा लड़ाई में बोलौनी महिया सब जेई होत है तेई कहिहैं अब। जहाँ हमरे सब के का कहा जात रहा, तहाँ अब सब हमरे सब का कहिहैं। बताओ हमार चीची खाओ कहा है। ए बच्ची प्रीति, ला एक और दे दो, खाई लेई। लियो मम्मी, लियो खाना खाई लियो। अरे का बनाए है बच्ची 15 मेर के सब्जी? अरे एक ठो बनाए होते, चटनी वटनी पीस लेते, जानत है इतना महंगाई जमाना है, तो कोनो जरूरी है दो मेर तीन मेर सब्जी बनाओ? अरे मम्मी तो का होई, अपने घर में नई नबेली दुलहिन आई ही, तब अबही तो मेर मेर के बनाए बनाए उन्हें खावे ही परी। लेकिन मम्मी माने के परी, भाभी ना एक काम नहीं करे देती हमें, एक काम नहीं करे देती। जैसे कुछ चलो करे ना, हथवा से छुअर लेती, कहती नहीं, बिल्कुल नहीं करे के बाटे। कितना बनावही के रहा था, हम वैसे सब तैयार सारा दिन बैठी रही थे, हमार जीव नहीं लागत है, हमें कुछ काम चाही करे के लिए। अरे मम्मी कही थे कि चौका बर्तन घर दुआर कथरी बिछौना, जब से आई है भाभी तब से माँ चमना चमन करे हैं। हाँ बच्ची, ई तो बतिया है, किस्मतिया के हम तेज रहन, पतोह भगवान हमें दिहिन तो बहुत सुरेमन दिहिन, बहुत बढ़िया पतोह हमार है, बहुत हमार सेवा करत ही। 2-3 दिन से ही देखित है, लइके तेल हाथ, गोड़, पेट, पीठ कुल साज ढारत ही, मुड़े तेल धई दिए, बार बांध दिए थी। और इतना बढ़िया कुल साड़ी कपड़ा धोई के चौपड़ चौपड़ तो चाहिए है कि का बताई। अम्मा। अरे भैया, भौजी का का होई, काहे रोत ही भौजी? हाँ, का बा भैया, का भई, हमार पतोहिया काहे रोत है? काहे इतना उदास है? कोनो बात है? कुछ कहे वहे तो नाहीं है? अरे अम्मा, अब का बताई, गवा के तुरंत लौटि आवा गई तो देखबे करत बाटिउ। इनके भौजी ओजी दुनो जनी बहुत टूटा सरापत रही, बहुत गारी देती रही, तो वह कुल टेंशन आन बाटी। समझाइत है कि पारो देखो, तुम्हें हमरे साथे जिंदगी बितावे के, उनके सबके साथे नाहीं बितावे के है, ठीक है, लेकिन नाहीं मनती। बउरही, पता नहीं कान का बिना मतलब के टेंशन लेती हैं। हाँ, अरे, जे झगड़ा करे, तेसे झगड़ा करे के चाही, जे गारी दे, तेका गारी दे के चाही। हाँ, ई नाहीं कि बर्दाश्त करके चलाओ, बर्दाश्त करब भी अपने आप में एक बहुत बड़ा अपराध है। हाँ भौजी, जितना अपराध जुर्म करब ना, उतना ही अपराध जुर्म सहब। ठीक है, जे जैसन करे तेकरे साथे तैसे करो। और बउरही चुपाई मारो, छोड़ो नैहर फैहर। तो नैहर फैहरे जाही नाहीं, उतना समय तोहरे लगे नाहीं है, अकेले है तू, घर ही जूझे भरे तमाम है। बच्ची, हम अपने अम्मा के बारे में सोचित है कि हमरे अम्मा के कुल इतना सतावत होइहैं, इतना सतावत होइहैं कि का बताई। आज हमरे अम्मा बेचारा दूर से हमें आशीर्वाद देती रही, ई नाहीं हिम्मत परा कि हमरे लगे चली आवे। हम वही रोड पर खड़ी रहन, फिर वहीं से चली आए ना, जितना पाई उतना गरियाई है हमार दोनों भौजी। टूटी सरापी है, बाबू के गरियाई है, टूटी सरापी है, लेकिन ना बाबू बोले न एको शब्द पलट के, ना हम ही बोले। आखिर हम कौन गलत करेन, कौन गलत करेन? इतना दिन वहाँ रहन हम, जौन कहे भौजी लोग तौन करी, लेकिन हम सुधारे पेट भर अनाज नाहीं देत रहिन। हम सोची कि चलो आज नाहीं कल हमार शादी ब्याह हो जाए, अपने घरे चली जाब। हमें झगड़ा लड़ाई नाहीं करे के चाही, नाहीं करे के चाही। लेकिन भौजी लोग हमार जिंदगी जब तबाह करे में लपटियाई गई कि हम इनके ब्याह ऐसन जगह ही कराओ कि रोज मारी कूटी जाए, तब हम ऐसन कदम उठायन। अच्छा, जब ऐसन हुए ना और इतना परेशान करत हो तो लियाए लाओ ना, अपने अम्मू के लियाए लाओ यहीं, आखिर रहे, कौन दिक्कत परेशानी है? अम्मा, अम्मा, हमारी बिटिया यहाँ नाहीं आवती, हम कहे ना कि चलो अम्मा, लेकिन वो बिटिया यहाँ नाहीं आई है, ना कुछ खाइए पिए। अरे, वनहू कौने जुग जमाना के हुए, आखिर वही तना से बिटिया पैदा हुए, बेटवा पैदा हुए, तो बिटिया बेटवा में अंतर का हो? अरे, वनहू औलाद हुए, वनहू औलाद हुए, ये मटिया के जे स्वार्थ कइ दिए, तेई आपन। बहुत पुरान ख्यालात के हुए हमार मम्मी। लेकिन भौजी चिंता ना करो, तोहरे साथे हमरे सब हई, अपन पूरी फैमिली हई, ठीक है? तू नैहर के जाए दो, छोड़ो, उनके सब जस करिहैं तस भरिहैं, ठीक? बहुत केहू के पीछे नाहीं पड़े के चाही। समय सबका सुधार दिया था, समय आवे दो, सब सुधर जइहैं। अच्छा जाओ पारो, जाओ, जाओ कुछ खाना पीना खाई लो, तू आराम करो और परेशान ना हो, ठीक है? अभी जान लो तोहार भौजाई लोग अगर ना होती वो सब ना, तो हम बहुत विधिवत झगड़ा कर ली। हाँ, लेकिन हमहूँ कहन हटाओ, रहाई दियो, का मतलब है इनके सबसे झगड़ा लड़ाई करे। बाबू, उनके सबका इतना तो चाही, आखिर चाहे नीक चाहे बेकार चाहे जैसे हो, लेकिन हो तो उनके दामाद ना। दामाद के साथ ऐसन करे के चाही जैसन वो करिहैं, ऐसन नाहीं करे के चाही। अरे पगली, चलो हटाओ, ई कुल नाहीं सोचे के चाही, हम ई कुल नाहीं सोचित वोचित, ठीक है? जैसे उनके सबके दिमाग रहा, जैसे सद्बुद्धि रहा, तस करत हिन। प्रीति, ले जाओ अपने भाभी के यहाँ, पानी दो, हाथ मुँह धो, खाना वाना निकाल दो, खाए, आराम करें, ठीक है? चलो भाभी, चलो, चलो अंदर चलो। दोनों पतोहिए गई बाटे खेते। लाओ दुई बात हम बिटिया से अपने बतुआई लेई। जरा नाहीं मानत है। आए, घंटिया तो जात बाटे, हमार बच्ची फोनवा उठौती काहे नाहीं? का बात है? हेलो, हाँ बच्ची, हम तोहारी अम्मा बोलित है। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते हमार बेटी, नमस्ते, खुश रहो। और बताओ, का हाल चाल है बिटिया? अम्मा, हमार हाल चाल तो सब बहुत बढ़िया है, अपने बताओ। और छोटके भैया के बताओ, कैसन है, भाभी लोग कैसन है? अरे बच्ची, सब बहुत बढ़िया है, सब बहुत खुश है, घूमत है, खेलत है, खात है, आराम से है। खाली एक ठो हमारी परेशानी, हमार बच्ची, हमारी परेशानी सोची तो हमार पारो, हमारे पारो पता नहीं कान कैसन बाटी। हलिया चलिया नहीं ले पाई तो बतिया नहीं कह पाई तो हमार बच्ची। ई तोरे छोटकी काकी नंबर लगवाए न, हमार बच्चे दोनों यस रखवारी करत हिन कि का गई, कौनो चली जाई तो आई तो कुल हमरे जियरा कटक जाती। कहती कहाँ गए रहू, कैसे बतवाती रहू? हम डराई डराई गोड़वा धरी तो हमार बच्ची। अरे अम्मा, रो ना, रो ना, रो ना अम्मा, हम बहुत खुश बाटी, अपने छोट सा परिवार में हम बहुत खुश हई अम्मा। और हमरे बूढ़ा हईन, हमार नंदी हईन, हमार पति देव है, सब हमें बहुत मानत मोहात है अम्मा, बहुत मानत मोहात है। अब तो हमें पता चला कि परिवार कैसे होत है, परिवार के प्यार कैसे मिलत है। अम्मा, हम तोहरे आशीर्वाद से अपने जिंदगी में बहुत खुश है अम्मा। भले हमरे धन धर्म नाई है, लेकिन जिए खाए भरे के हमरे बहुत है अम्मा। हमार बच्ची, ये तो सोचत हन कि हमार बच्ची खुश रहे, जहाँ रहे तहाँ। हमेशा तो आशीर्वाद देन हमार बच्ची, लेकिन हमार कुछ नहीं चलत है। का करी हमार बचवा, हमार कुछ नहीं चलत है। तोरे भैया लोग हमार नहीं सुनते, कुछ नहीं सुनते। मझिले जने हैं तो कबो कबो बातों कइ लेते, बड़े जने तो कबो बातें चीत नहीं करते, चाहे अम्मा मरे चाहे अम्मा जिए, उनसे कौनो मतलब नहीं है। वो अपने मेहरारू के लगे फोन करिहैं, अपने बूढ़ा के लगे फोन करिहैं, साली के लगे करिहैं, सारे के लगे करिहैं, सबसे बतवइहैं। अब उनके साली आए रही है, एक महीना तक रह के गई है। कौनो तो त्योहार आवत है बच्ची, तो हमार जियरा ऐसे खुरचत है कि हम अपने बिटिया के लिए आए लाई, लेकिन का करी हमार बच्ची। नहीं अम्मा, बिल्कुल ना रो, बिल्कुल ना रो, ज्यादा परेशान करत हुए ये सब ना। तो एक काम करो अम्मा, चली आओ, एक दिन बात रखे ना अपने बूढ़ा के सामने, तुम्हार बूढ़ा कहत रही कि लियाए लाओ, लियाए लाओ, यहीं रहा, इनका सेवा बर्दाश्त करो। नहीं हमार बिटिया, सब कहा ही ना कहा, बिटिया घर के कुछ खाए पिए नहीं चाहिए हमार बच्चा, बिटिया घर के कुछ नहीं खाए पिए चाहिए, बिटिया के देश से गोड़े माटी लगाए नहीं आवे चाहिए। ठीक है, वही उन्हीं देश से धोए लिए चाहिए। हमरे सब जौने जमाना खोई हमार बच्ची, हमरे सबके नाई चलत हमार पुतऊ, बिटिया गऊ के बराबर हुआ थी। अरे अम्मा, छोड़ो ई रीत रिवाज और ई पुरान ढोंग, ई कुल पहले चलत रहा, अब के जमाना में नाई चलत है। बिटिया बेटवा एक समान, ठीक है, भैया भाभी ना हुआ तहार तो का हम वैसे तुम्हें छोड़ दिए, तहार सेवा बर्दाश्त ना करी? बताओ, ई तू ही अम्मा कहत हो कि हमरे लिए दोनों एक समान है, और भैया लोग से ज्यादा तू हमें मोहात ही हो, और मोहात ही रही अम्मा, तो अब ऐसे करबो हमरे साथ है? ई बताओ, हमें अपने सेवा से वंचित कर देबो? नाई हमार बिटिया, नाई, ऐसा नाई हमार बच्ची। लेकिन बताओ हम का करी, का करी, कहाँ चली जाई, कहाँ आपन जान खोई देई जाई कहिया। दोनों मिली हमरे जीव का या सटकी रहती कि का बताई हमार बच्ची। ये शायद हम दूर दूर भय बाटी, केहू पूछा तर नाई हमार बच्ची, मौतियो हमार नाई हुआ है। का करी हम? अम्मा, जब ऐसन बात बाटे तो तू घरा से निकर, हम भेज दीत बाटे, या नहीं चला जाए ले आवे तुम्हें। आओ तो यहीं हमरे यहाँ परी रहो अम्मा। बच्ची, हम थोड़े समाज के देखी थे, दीन दुनिया के देखी थे, नहीं तो हम चली आई थे हमार बिटिया, हम चली आई थे। नाई, नाई, तू समाज का ना देखो, तू दीन दुनिया का ना देखो। अब तू जाओ, अब तू जाओ, यह घर में तहार बसर गुजर नाई है, जाने, अब तू जाओ, और नाई जाबो तो अब मारी के घर से निकारत तुम्हें हम। अच्छा बच्ची रखो, देखो कुल फिर देख ली ना, मेरे जियरा कटक गई। कैसे बतुआत रहे रे डैनिया? कैसे बतुआत रहे तै? कैसे बतुआत रहे? भगेलिया से बतुआत रहे, जौन भगनी भाग के गई है, नाक पूछ कटाई गई है, वही से तो बतुआत रहे। हमार बिटिया हुए, मनई केतना दिन के रिसियान रहत है, कौन गलत कह दी हमार बिटिया? जेकरे साथ गई, तेकरे साथ हई तो, यार वार तो नाई मुँह मारती बाटे। तहार बिटिया हुए, मुँह नाई मारती है, तो तुहू जाओ घर से, निकरो, निकरो, ना पकड़ के क्या चलाई छू देबो लगे, निकरो, निकरो घर से, निकरो, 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 जाओ ही बिटिया ही भगनी खिया, जाओ खाओ वहीं रहो। देखे तो भतार काटा केतना दिन निबाह जेत बाटी हुए, जाओ, निकरो, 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 निकरो घर से, ना ऐसे जब दबाई देबो लगे, बस भतार हम ले जाई ले तहार जियरा। अरे छोड़ दे, छोड़ दे पतोहिया, छोड़ दे, छोड़ दे रे, मर जावे। जा, जा यहाँ से भागिन जा, हमरे घर से भाग के चली जा, जा। तहार यहाँ कुछ धरा नाई है, जाने हो, तहार यहाँ जब मर गए हम मरद, वो कमाए कुछ कह के गए नाई रहे। अरे दादा रे, अरे अम्मा, अरे हमारी मैया, करिहैया टूटी गए, अरे दादा, करिहैया टूटी गए, अरे बपई, करिहैया टूटी गए, अरे दादा, अरे बपई। देखा बड़की जइहैं अब्बै ये, हैं, जौन भगत बनाए ही। अरे मैया, अरे दादा, अरे बाप हो, अब हम नाई रहब यही घरे। अरे राम, अब नाई रहब यही घरे, बहुत जुर्म सहि लिहन। ए भगवान, तू कहाँ हो? कहाँ हो भगवान, तू हमें मौत नाई दियत बाटो? कहाँ हो? हम ई घर छोड़ के चली जाब, दुनिया में भीख मांग के खा लियब, लेकिन अब यही घरे नाई रहब। बहुत भैया बहनी बाबू लोग हैं, हमरा जिंदगी के तार घाट होइ जाई। तो घरा छोड़ के जाबो कि लात मार के निकारी घरा से तुहैं? काव चाहत है? नहीं, अपने करनी के फल हम पाइत है। अब हम चलित बाटे, अब हम लौट के यही घरे नहीं आएब। अरे मैया, अरे दादा, लागत है हड्डियाँ टूटी गए। देखत हो दीदी, देखत हो, देखत हो कितनी मन बड़ी बाटे जाती है। नहीं, जाए दियो, जाए दियो नहीं। देखिए इनके गुजर बसर के कई दियत बाटे। केहू दहिजर पुतऊ भतार काटो, एक ठो रोटी नाई देहे कि हाँ दई दे, तेल लिए जौन दुई नाई दिन अब हम ठूसत हैं। देखी त के गुजर बसर कई देत, जाए दियो ना, जाए, जाए, अब इनके जरूरत हमें नाई है। जात तो है घर से गोड़ निकारियो तो है, लौट के आयो ना, नहीं गोड़ काट दिया तहार, एक बात तू जान लिहो। हाँ, हम ऐसे तैसे ना जान लिहो। जवन भगनिया गई है हमार जिज्जी, वो भगनिया भतार काटी, देखो काव काव कराई, देखो काव काव कराई। अबहीं तक एकर बुढ़िया का मन इतना बड़ा नाई रहा, लेकिन जब से वो भगनिया फोन करे लाग चुप्पे चुप्पे, तब से एकर मन ज्यादा बढ़ गया है। नाई चार ठो बात, नाई चार ठो गाली दे देते तो चुपाई मार सुन लियत, तभी ऐसा नाई करत रही। लेकिन वो भतार काटी भगनिया छत्तीसवा छत्तीस घर कई का, ओकरे बाद महिया चली है माई का सेवा करे। नहीं जाए, जाए भगनिया हिया, भगनिया राखे अन्हाय, वह राखी, अब हमरे नाई राखा जाई, वह सेवा सत्कार करी, अब हमरे नाई करा जाई। जाए, मुँह से न चार लात पाई त कह दे हैं वही लागे। जात तो हई है, जब कहूँ लौट के आई, तो यहाँ कहे मुँह दुर्दशा करब, वो दुर्दशा करब ना, कि जौन कुकुरे बिलारी के नाई हुआ तो होई। हाँ, ये का जनी है। बताओ ले हाल, केकरे घर के बूढ़ नाई काम करती, बैठ के खाली तसला तसला भर खाती हैं। अब ये कहे के नाई चाही जीजी, सात सात रोटी, पाँच पाँच रोटी एक बैठा उन तूर देत हैं। हाँ, और बड़की तिवराइन देखत हो, घर से लेके बहिरे तक काम करती बाटी कुल। हाँ, अब ये, यहाँ रोज सुख रोगवा पकड़े रहा था, रोज इन्हें दवाई चाही, डेली दर्द के दवाई चाही, डेली। निस दिन का आदत है। अरे हमार बहिनी बड़की तिवराइन 4 बजे उठत ही, 4 बजे दुआरा बहरिहैं, चन्नी बहरिहैं, गोबर उठइहैं, भैंस भिड़इहैं, भैंस के चलइहैं, खवइहैं, हरियरो पाती ले अइहैं, गेड़ो पाती ले अइहैं। अब ऐसा है गेहूं कटनी महिया 3 बजे खेते चली जइहैं, जानियो। और पूरा गेहूं अकेल काट के गिराए देहैं और दू ठो लड़कन लेके दवाई कहिया और ओकरे बाद लेके कुल सिरज लेहैं। जानो, और यन्हे तो एक तिरिनिया तूरे पड़ जात है, तो कपार फाट जात है। बस खाली यन्हे नीक नीक खाए के चाही। खाए के दई दियो, ओकरी दाई है अगड़म, और काम के करे दाई पछड़म। नहीं, नहीं, तो अब दई देबे ना, लीले कहिया, दई देब अच्छे कहिया। लीले के दाई ये होशियार है, बाकी काम करे के दाई कौनो नहीं। इहो नहीं कहिया, अच्छा लाओ, दू ठो बकरी है, खोल लेके चली जाई, चरा के लेके चली आई। केकर फोन हुआ? क्या मैं आज कल देखी भैया तो नहीं में फोन करत है। जाहिर सी बात है भैया भैया फोन करत है, सुने नहीं है। लेकिन हम फोन नहीं उठाई फोन के। कोनो मेहररुआ वाली सुनत है, जौन मेहररुआ खात ही वही करत है, तो अब का करे, हमें फोन करत है। अब हम दुनिया में चली जाब, बही बिलाई जाब। हेलो, हेलो, कहाँ है वो अम्मा? कहाँ तो चली गई बताओ ही? भैया हमरे लगे फोन लगाए के हमें उल्टा सीधा बोलत है। कहाँ ते खाई लियो अम्मा कहिया? कहाँ है वो अम्मा तू? अच्छा बच्ची तू हो, हम जानी भैया हमें फोन करी ना। हमार बच्ची तू परेशान ना हो, वो तुझसे बतुआत रहे, हम दोनों मिली दबकनी लाग के सुनती रही। ओकरे बाद फोनवा तार काट दियन, हमें कुल गरियावे लागी, मारे लागे, ढकेल दी, हम गिर पड़न, हमार करिहैया बिचुक गा हमार बच्ची। अम्मा, एक तो हम वैसे इल्जाम हमरे ऊपर थोपा है, कलंक लाग है। भैया लगाए फोन, हमें जवन पावत है तवन कहत है, कहत है नागिन है, डाइन है, हमार घर बर्बाद कर दिए, हमार घर फोर फांस दिए, जा अपने महतारी के लेके रहो। अगर महतारी के कुछ हुआ तो तकरे नाव FIR लिखाए दिए, कहते मार डारे। अम्मा तू चली आओ हमरे लगे, कहाँ हो अम्मा तू चली आओ। नाहीं बिटिया, हम मरब नाहीं, हम दुनिया में भीख मांग के खाइ लियब। बहुत भैया बहिनी बाबू लोग हैं, एक्का एक दुइया 2 रुपया दे दे तो हमार पेट चल जाई, पेट हमार भर जाई बच्ची, लेकिन हम बिटिया हियाँ नाहीं अइबे। एक तो वैसे कौन कौन करम कमाई किए रहन कि यही सारा खाई, तोरे ये खाई पिए और हमार करम बिगड़े बच्ची। नाहीं अम्मा, तू कहाँ हू? हमें बताओ अम्मा, तू कहाँ बाटी हू? हम आइत वहाँ, हम आइत अम्मा, तू कहाँ हू? बच्ची, हम ये जंगलवा के पहुँची बाटी, रात होइ गया है। सोची त कौनी लंग जाई, कुछ हमें देखात नाहीं बाटे। हमार मौतियो हमें नाहीं पूछत है, हमार बच्ची, हम कहाँ चली जाब? अम्मा रुको, अम्मा रुको, 2 मिनट रुको, हम आइ गए वहीं। हाय रे हमार अम्मा, पूरा जंगलवा हम छान मारेन, हेर के चली गएन, कहूँ नाहीं पाएन अम्मा। चलो अम्मा, घरे चलो, काहे तू पगलान बाटू? आखिर हम तहार औलाद नाहीं हुई? बताओ, अगर हमें आपन औलाद ना समझत हो तो तू दुनिया में चली जाओ, लेकिन अगर हमें आपन औलाद समझत हो तो चलो हमरे घरे। जैसे हमार वह महतारी, तैसे हमार आप महतारी। ठीक है, हम कभू कम नाहीं मानित बाटे। भैया हो, ना हम बियाह गवन कर पायन, ना हम तुम्हें कुछ दे लाई पायन, तो तोरे घरे चली? सारा धन दौलत, खेती बारी, घर द्वार तो हमार ओन्हन ले लीन, राज करत बाटे। हम बताओ, चली तोहरे दुआरी परी रही? अरे अम्मा, पागल है तू। धन दौलत, मतलब धन दौलत से महतारी बाप के ममता प्यार मिल जाई? अरे धन दौलत हमें नाहीं चाही अम्मा, ठीक है, बस तहार आशीर्वाद और तहार प्यार दुलार हमें चाही, हमरे लिए यह सब कुछ है। चलो अम्मा, चलो घरे चलो। चलो बिहान डॉक्टर के हम देखाइ दीत बाटे, अब इतनी टाइम रात होइ गया है। दर दवाई चलो खाओ और हरदी प्याज कुछ बांध देई तोहरे गोड़वा महिया, ओकरे बाद बिहाने लइ जाते तुम्हें देखाइ दे हैं हॉस्पिटल महिया, ठीक होइ जाबो अम्मा। जब से ये घर में मोटकी के गोड़ परा है, तब से हम रत्तन के आस रोएन होई, कबो नाहीं भय होई कि हम सुख से एक रोटी खाए के और चैन से रात भर सोएन होए। चला गए उन्हों हमें छोड़ के, लेकिन लइके नाहीं गए, यह दिना देखे खातिर छोड़ गए। ओए होते तो ऐसन दिन हमार ना आवत। अम्मा तू पागल है, ना केउ साथे आवत है, ना केउ साथे जात है। चाहे वह आगे जाते, चाहे तू आगे जाती, तो दुनिया के रीत है। हाँ अम्मा। कुछ माह बाद। हाय रे हमरी मैया, हाय रे दादा, ई अलमरिया के खोल दिहिस है? आय, ई तो चीजिया उजिया हमार काहे के टिपवा परा है? हाय रे हमरी मैया, अरे हमरे दादा, अरे हमारे मैया, कुल चीजिया हमारा चोरी होई गए। का रे छोटकी, काहे रोवत है? अरे हमारा जीजी, अरे कौनो डाका पड़ गई, कुल लूट के लइके चला गए। अरे हमारा जीजी, अरे मैया, अब नाई जीबे, अब नाई जीबे, हमार कुल गहना लइके गई दहिजरा क पूत। हाँ, का होई गए? अरे हमार जिज्जी, अलमारिया तूरी के सारा जेवरिया लई गए। अरे हमार जिज्जी, हमरा लई गए, हमरा छोटकी बहिनिया के जेवरवा लई गए रे दादा। अरे हमार मैया। हाय रे हमरी मैया, हाय रे दादा, हाय रे हमरी मैया। चली अपना अलमरिया देखी दादा, हमार तो नाई लई गए। एक दिन कई घरा छोड़ी कई गवा काव गए कि सारा डकवा परी गए। अरे हमार जिज्जी, अरे दादा भगवान, कानी कवन विपतिया छोड़े है। अरे हमरी मैया। अरे हमार बहिनी, जैसे अपने सबके घरा पर केहू कुछ कराए धराए दिहे हुए। हमार बहिनी, वहर देखो कलुआ का हाथ टूटी गए। अब बिटिया इतना दिन से बीमार रहती है, तोरे बड़े जने के रोजी रोटी छूटी गए, नौकरी नाई लागत है, कहूँ यार बाहर मारा फिरत है। मझिनकू घर ही आई गए, पता नहीं कान काव लाग है हमार बहिनी। हो गेहूं जरी गए दादा, लाइट गिर गए रहा, बिजली तार गिर गए, सारा गेहुआ जरी गए। अरे हमार बहिनी, कानी का होई गए अपने घर में, जैसे के भूत बयार कराए हुए। हमार जिज्जी, जब से ई बुढ़िया गई है घर छोड़ कर, भतरा काटी उ भगनी, जैसे हम्मा लागत है कुछ कराए धराए दिहे हुए, बड़ी चलफिरिया है हमार जिज्जी, बहुत चलफिरिया है उ, बड़ी कातिल का है, कुछ ना कुछ जरूर कराए है हमार जिज्जी। नाहीं देखो, हट्टा कट्टा भैंस रही, 65,000 के बिकती रही मरे के 2 दिन पहिले। जानियो, हम कहेन 70 लियब तब दियाब। अरे हमार ददई, जाने होई तो 65 में बेच देइत। दूसरे दिना खड़ी रही, खड़ी रही, गिरी अचानक, मरी गई दादा। कुछ करावा हमार जिज्जी, आँख मूने ऐसे तू बैठी रहो। जब पूरे घर मनई मर जाई तब वही लागे कुछ देखाइबो सुनाइबो तू। कहाँ देखाई बहिनी, कहाँ देखाई? जहाँ जाओ मुल्ला मौलवी के लगे, तहाँ 20,000, 25,000 लागत है। बाबा दाई के लगे जाओ, वहूँ लागत है 20-25 हजार। तब कहाँ जाई हम, बताओ? अरे केउ ठीक करे, 6 महीना, 4 महीना ठीक रहे तो पूजा पढ़ी कराई। अरे हमार मैया, का करी दादा? हमार बहिनी, देख लेई अपने कमरवा में, हमार चिजिया बिखैया कुल ठीक ठाक धरा है। जाओ हमार जिज्जी जाओ, देखो हम तो मिटि गयन, लुटि गयन, बर्बाद होई गयन रे दादा। हाय रे हमरे दादा, हाय रे मैया, सबके घर के तलवा तूरी तूरी करे बपई, अच्छे के कुल सामनवा बटोरिस रे मैया। हाय रे हमरी मैया, अब नाही जीबे, सोचेन रहा इहै बेची के तब दवैया कराई। अरे हमार जिज्जी, हम कहत रहेन, देखियो हमार जिज्जी, आलमरिया तूरी के, तोहरो कुल जेवरिया रुपयवा पैसवा लई गए, हमरो कुल जेवरिया लई गए जिज्जी। केहू दुश्मनो नाई रहा गौवा महिया, के दुश्मनी अदा किहिस? अरे हमरी मैया, ना पूछो गति, ना पूछो गति, यही गरीबी में भगवान देखो कवन कवन दिन देखावत है। देखो केकर फोन हुआ, तनी देख लियो छोटका। अरे हमार जिज्जी, ई अननोन नंबर हुआ, का उठाई, फीड नाई बाटे। उठा लियो हमार बहिनी, देखो के हुआ यही विपतिया में और झुआक झुआक मचाए है। अरे हमरे दादा, सारा धना लुटि गए, बर्बाद होई गए हमार मैया, हम कहूँ के नाई रहि गयान। अरे हमरे दादा। हेलो, हेलो, आप बनवारी जी के घर से बात कर रही हैं? हाँ, हमार बहिनी, बनवारी जी के घर से बात करी था, उन्हीं का भया हुई। बताओ हमार बहिनी, कवन काम है? अरे, बनवारी जी का एक्सीडेंट हो गया है, वो जिला अस्पताल में एडमिट है। आप सब जल्द से जल्द आ जाइए यहाँ पर। अच्छा ठीक है, ठीक है बहिनी, आइत है, आइत है हमार बहिनी, आइत है। का होई गए? का होई गए छोटकी? का होई गए? कुछ अनहोनी है का? अरे हमरी जिज्जी, का हम बताई, बड़े जने का एक्सीडेंट होई गए, जिला अस्पताल में भर्ती है। अरे हमार बहिनी, सही है? अरे हमार बहिनी, जल्दी लइके चलो दादा, हम्मै जल्दी लइके चलो, नाहीं तो हम मरी जाबे। अरे हमरे मैया हो, अरे हमार दादा, ई हम्मै जल्दी लइके चलो, अरे हमार दादा। अरे हमार जिज्जी, धीरज धरो, धीरज धरो हमार जिज्जी, लइके हम चली थे तुहैं। धीरज धरो हमार जिज्जी, जियरा ना खोवो ऐसे, ऐसे ना खोवो हमार जिज्जी, सब ठीक होई जाए। अरे हमार बहिनी, कुछ नहीं होई गई तो हम नहीं जीबे। अरे हमार दादा, हमें जल्दी लइके चलाओ, जल्दी लइके चलाओ उनके लगा। अरे हमरी मैया, अब हम नहीं बचब हमार बहिनी। चलो हमार जिज्जी, चलो, लइके चली थे हमार जिज्जी। रो ना ए हमार जिज्जी, रोवो ना, रो ना हमार जिज्जी, बड़े जने कुछ नहीं होई, कुछ नहीं होई हमार जिज्जी, वो ठिकाई जाई है। सिस्टर। Yes sir. अरे ये बताओ, इनके घर से कोई आया अभी कि नहीं आया? सर, मैं तो फोन कर दी हूँ, लेकिन इनके घर से अभी कोई आया नहीं है। ठीक है, ठीक है। जा रही हूँ मैं गेट पर, अगर इनके घर से कोई आता है तो मैं डायरेक्ट यहीं लेके आती हूँ। आ जाइए, अंदर आ जाइए। अरे हमरे झिनकू का बापा, अरे हमरे झिनकू का बापा। अरे आप सब रोइए मत, रोइए मत, नहीं तो अभी डॉक्टर साहब बाहर कर देंगे आपको। आप रोइए मत। आंटी जी, अगर आपको रोना है तो आप चलिए बाहर। अरे हमार बहिनी, अरे दादा, ई हम का करी? बनवारी जी की आप कौन हैं? डॉक्टर साहब, हम इनके मेहरारू होई। देखिए, ये हॉस्पिटल है, आप रोएंगी तो हमारे पास चार पेशेंट और भी हैं, वो सब भी परेशान हो जाएंगे। तो आप रोइए मत यहाँ, नहीं तो ये बहुत घबराहट में हो जाएंगे। इनको होश है, बस ये कुछ बोल नहीं सकते हैं, ठीक है? तो आप इनका ऑपरेशन करना पड़ेगा। आप जल्द से जल्द पैसे की व्यवस्था करिए और 2.5 लाख ला के काउंटर पे जमा कर दीजिए, 2.5 लाख बाद में दीजिएगा। 5 लाख इनके टोटल लगेंगे ऑपरेशन में, तो आप तुरंत ऑपरेशन का व्यवस्था करवाइए। अरे डॉक्टर साहब, हमरे लगे 5 लाख रुपया कहाँ बाटे? कहाँ बाटे हमरे लगे 5 लाख रुपया? हम बहुत गरीब बाटी डॉक्टर साहब। देखिए, अगर इनकी जान बचानी है आपको, तो आपको 5 लाख रुपए की व्यवस्था करनी पड़ेगी, कहीं से भी करिए। अब हम क्या बताएं? छुटका, देखो, तोरे भैया के लगे कुछ पैसा हुआ तो मांगो। अरे हमार जीजी, भैया के लगे हमरे कहाँ, उनका गोड़ टूट के बाटे, 3 महीना से चल नाई पावत है, कुछ काम धंधा नाई कर पावत है। वो तो भतीजा हमार का हो, कुछ घर के खर्चा चलावत है। बहुत कुल बुरी दशा है जीजी। तब का हुई छुटका, तोहार बड़े जने नाई रहिहैं तो फिर हमहू नाई रहबै, हमहू मरि जाबै। जीजी, अब का कही? देखिए, आप सब रोइए मत, पैसे की व्यवस्था करिए। देख लीजिए, हाथ उठा के कुछ कहना चाह रहे हैं, लेकिन कह नहीं पा रहे हैं। अरे डॉक्टर साहब, कहा तो यहाँ कैसो बचाओ, दवाइया कराओ, लेकिन का करी, हम बहुत परेशान हई। जीजी, ना हुआ तो हुआ, 1 बीघा खेतवा हटाई दियो हमार जीजी। अरे हमार बहिनी, उ अपने नाव कहाँ बाटे, उ तो बूढ़ा के नाव बाटे। बूढ़ा देखा तो जाए के बैठी अपने बिटिया हिया। तो ना हो जीजी, लाओ फोन करा जाए, आवा कैसे इनके जियरा बचे। नाई आई बुढ़िया, बुढ़िया के साथे जितना अति हमरे सब करा गया है, मार पीट के भगावा गया है, बुढ़िया आई, जानत हो, नाई आई। कवन मुँह लगाए के हम फोनवा करी, बच्ची के लगे करी कि अम्मा के लगे करी, कवन मुँह लगाए के फोनवा हम करी? अरे हमार भैया, अरे हमार भैया, अरे दादा, हमरे भैया के का होई गई रे बपई? डॉक्टर साहब, हमरे भैया के ऑपरेशनवा करो, दवाइया करो डॉक्टर साहब, जितना रुपया लागी हम देब, चाहे जहाँ से देई, चाहे जहाँ से देई डॉक्टर साहब, हमरे बच्चा के दवाइया करो। बच्ची, ए बच्ची। भौजी रो ना, रो ना हमार भौजी, परेशान ना हो, रो ना। तोहार सोगवा हम जाए नाई देब, जैसे सुने ना तैसे भागे ना है। हमार भौजी, हम अपने भैया के दवाइया कराइब। अरे हमार बच्ची, हमसे बहुत बड़ी गलतिया भई। अरे हमार बच्ची। अरे भौजी, उ सब छोड़ो, पगलाओ ना, ठीक है? जौन भय तौन भय, लेकिन भैया ठीक है और हंसी खुशी अपने परिवार में रहा हमार भौजी। रो ना, परेशान तू ना हो, हमरे सब बाटी। माता जी, इनके ऑपरेशन में 5 लाख रुपए लगेंगे। आप 5 लाख का व्यवस्था कर लीजिए, फिर हम कुछ करें आगे। डॉक्टर साहब, 5 नाई 10 लाख है, आप इनका ऑपरेशन की तैयारी करा जाए, हम जाइथे पैसा लेके आइथे। ठीक है, तो 2.5 लाख आप जमा करवा दीजिए काउंटर पर, इनको ऑपरेशन थिएटर में ले जाएं। चलिए, आप सब बाहर चलिए, हम इनको ले जा रहे हैं ऑपरेशन के लिए। माता जी, आप भी चलिए, बाहर बैठिए और चिंता मत करिए, ठीक है, ठीक हो जाएंगे बहुत जल्दी ही। भौजी, काहे रोवत बाटिउ? बताओ, रोए से कुछ होई? और तहार तबीयत खराब हो जाई, मूड़ पिराई। जब कहित बाटे भैया ठिकाए जइहैं, ठिकाए जइहैं, तो मान लियो भौजी, भैया ठिकाए जइहैं, हमरे सब तोहरे साथे है हमार भौजी। ना रो दुलहिन, ना रो, हमरे सब बाटी। जैसे हम सुनेन है तैसे हमार करेजवा फाटि गए, हम चिल्लाते भागेन है। भैया ड्यूटी पर रहे, वही तुरंत भाग के आए, ये भागी तुरंत। रो ना दुलहिन, रो ना। बच्ची, अम्मा, वही चोटाने ओकर दुख तो हम्मे हइये है, लेकिन वसे ज्यादा दुख बाटे हम्मे अपने किए पहिया। हम्मे अपने किए पर बहुत बड़ी शर्मिंदगी है अम्मा। आज तोरे सब ना होते तो हमार सुहाग उजड़ जात, हमार दुनिया चली जात अम्मा। बहुत शर्मिंदा है हम अपने किए पर। अम्मा, माफ कइ दियो अम्मा, माफी लायक तो नाहीं ही, लेकिन माफ कइ दियो अम्मा, माफ कइ दियो। हमें बहुत शर्मिंदगी है। अरे भौजी, ई बताओ, आखिर तोहार पति रहे, सुहाग रहे, तो हमरो तो केउ कुछ रहे हुए? हमार भाई रहे, हमें दुख है, तू गलती किहू, कौनो बात नाहीं है, अब हमरहू सब गलती करा जाए। दुलहिन, हम्मे लड़ाई झगड़ा के, घर से निकारब के कौनो बात नाहीं है। हमार परिवार हम्मे दोबारा कुल मिल गए, हम्मे सबसे बड़ी खुशी की बात है, सबसे बड़ी खुशी की बात है कि हमार बिछड़ा परिवार हम्मे मिल गए। अम्मा, हमहू के माफ कइ दियो अम्मा, हमहू के माफ कइ दियो। जब से तू गई हो तब से कुल बर्बाद होइ गए अम्मा, कुछ नाहीं रहि गए, कुछ नाहीं रहि गए। हमरे सब बहुत रत्तन के आंसू रोएन है, बहुत रत्तन के आंसू रोएन अम्मा। कौनो सुख नाहीं है, घर एकदम वीरान होइ गए, भूत के डेरा होइ गए, दुख के पहाड़ होइ गए घर। देखिए, ऑपरेशन सक्सेस हो गया है, एक हफ्ते यहाँ एडमिट रखेंगे, उसके बाद डिस्चार्ज कर देंगे। पारो, अब तो तोहार भैया ठिकाइ गए। पहुना, तुहू से एक दाईं हाथ जोड़ि के माफी मांगित है कि हमरे गलती के माफ किहो। अरे भाभी, कुल का आप सोचत बाटियो, ई सब नाहीं सोचे के चाही, ठीक है? बताओ, सुख दुख मा हमरे सब ना कामे आवा जाई तो के कामे आई? भगवान माता रानी ऐसे परिवार हमें हर जन्म में दिए। भैया, बहिनी, बाबू, आप सबका वीडियो कैसन लाग? अच्छा लाग तो चैनल का लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो और फेवरेट पार्ट जरूर कमेंट करके बताओ कि आपका अच्छा का लाग। और देखो, ऐसा नाहीं करे के चाही, जैसन हम किहन बाटे, ठीक है?